यार, तू हियाँ बकबकात हा, तो हियाँ आए, हियाँ चला जाता यार। हियाँ जाबे कैसे तू? हियाँ आए हाँ, हाँ। ये बिना 200-400 कमाए बिना जइहैं ना। हम हियाँ कमाए आए। ये डॉक्टर जितेंद्र सिंह है। हियाँ हम कमाए आए। अगर जहाँ मुतबो करत हैं, वहू ये जौन है, हुआँ पैसा वसूल ले। ये तो हियाँ जौन है, पूरी खाए आए। भगवान के दरबार में ही मुते आए। हम मुते आए। कुछ बोला करा, सारे सोच समझ के बोला करा। हम मुते आए, हम बजरंग बली के दरबार में ही मुते आए। 8 घंटा से आया तोरे मारा तू तमाचा ना, सोच समझ के बात करा करा। नहीं, 8 घंटा चला जा। 8 घंटा से आया, तोरे पेशाब हगास ना उतरा दिया। तब फिर उल्टा सीधा ही हगास का बारे। ससुर आया है हियाँ भगवान दरबार में हगास पदार्थ मुतास तो करे आया सारे। तू जा हियाँ से, हम सब चलता ही कुछ गावे बजावे। समझता का गौबे बजौबे? कबे हमका ठेले थे, कबे हमका ठेले है, कबे हमका कहा थे बड़ा भाई है, तो हमका ठेले हाथ लगाए, हमका तय, हैं? हमका हाथ लगाए हैं, ऐसे झूठ ने सारे कहा थे, बड़ा भाई है। अब वहीं हम बताओ कि आपन मुड़वा फोड़ा बेची। तू हट जा, नहीं आपन मुड़वा फोड़ी। नहीं, हम आपन मुड़वा फोड़ा। नहीं, हम आपन फोड़ा। नहीं, हम आपन नहीं, हम आपन फोड़ा। नहीं, हम आपन फोड़ा। ले फोड़, ले फोड़, फोड़। अरे हमार फोड़बे मुड़वा, हमार मुड़वा फोड़बे सारे, हमार मुड़वा तो फोड़बे। हमार मुड़वा जिया है ना। तू जाबे, हम जाई। तू जाबे, हम जाई, का? बतावा, बतावा। आपन मुड़वा फोड़ी कि ना? अरे लागी जाए। अब अच्छा। वहीं ऐसे हमारा मतवा फूट जाए, थाने तक तोका पहुँचाऊ, हम बताए तो का करबे, थाने ले जाए? उधर पहुँच गया। का करबे, बतावा? गुस्सा लागत है। अरे थाने में रहत है। भाग जा हियाँ से अभी हम। जाते ही। भाग जावे तो हम पकड़ के लेके आए। कैसे पकड़बे तू? ए, ऐसे पकड़, ऐसे। इस तरह पकड़बे तो हम तोका छोड़ा ही न पउबे। अरे यार, तू छोड़ा। ऐसे पकड़। तू महकत है यार। तू महकत है। तू महकत है भाई, वाह। तू महकत है भाई, तो हम जाने सेंट लगाए हुआ कौन आ रहा जानता है? हाँ। शाहरुख खान वाला। तू शाहरुख खान वाला सेंट लगा। और का? सारे 5 दिन से नहाए हो गया। तू गंधा था तो। कहो, तू कैसे जान गया कि हम 5 दिन से नहाए ना? जब तू बताया शाहरुख खान वाला सेंटवा लगाए ही, तब हम जान गए कि तू जो ना ते 5-7 दिन हो गया ना। शाहरुख खाने कौन कितना नहात है? कौन कहाँ नहात है? कै दिन नहाए, बस ऐसे ही बतावा। ले आवत है तो। आज छठवा दिन है। तो उहे तो हमहू बतावत है, दूसर बात, तू सेंटवा का नाम ले आ, शाहरुख खान वाला लगाए, तबे हमका शक। राजश्री खात है। अगर तू कहे होते शाहरुख खान ना सलमान खान वाला, तो जान जाई 15 दिन हो गया ना। देखा, गर्दा उड़ाई? नहीं, गर्दा नहीं उड़ावा। ई गंदगी फैलावत हा भैया हो, ई लौंडा जौन अटे गड़बड़ाई गया है। गुटखा ना खाए के चाही, गुटखा स्वास्थ्य बिना बहुत हानिकारक होत है, तो गुटखा ना खाए के चाही। जैसे हमरे साथी यहाँ वहीं रहेन हैं, ये गुटखा खाएन हैं और ऐसे उड़ाएन हैं। आप सब भूल से गुटखा जिन खाया, नहीं तो असामयिक मृत्यु होए। ऐसी बहुत बड़ा कैंसर रोग होत है, गुटखा ना खाए के चाही। बाकी खूब वीडियो देखे, आनंद लेहा। ई पगलवा जौन है, ये हमसे कहत रहा बड़ा भाई, लेकिन हमका अद्धा से मारिस है। और तू सब गवाही यहाँ थाने जात ही हम एफआईआर दर्ज करावे, गवाही देहा, नहीं बाद में कहा कि जौन अटे, एक कहा जिन माने, एक कहा जिन माने। ई साला ई कहे गवाही जौन अटे भैया, गवाही जिन देहा, लेकिन गवाही देहा। झगड़ा हो गया। ठीक है, जात ही झगड़े करे पुतारू है भाई, भाग ले, बढ़िया है।